ई हरवा केकरे लिए हुए? और ई सड़िया खूब सुंदर है, ई केकरे लिए है? बड़ा गजब साड़ी और हार लागत बा। तोहरन लिए हुए, और केकरे लिए लाउब हम? तुहें कैसे पता चला कि हमें हरियर रंग के साड़ी खूब नीक लागत है, हमें खूब पसंद है हरियर रंग? तोहरे बारे मा हमें सब कुछ पता है, तुहें का पसंद है, का नाई पसंद है। इतना मोहाइत हन तुहें कि हम बताई नाहीं सकतेन। और ई हरवा तो बहुत लाजवाब है। ई हरवा मोटकी के हुए, उ काव करे अब ई हरवा? ई हरवा तोहरे ऊपर गजब लागे, अब तुहिन पहिनो एका। हमहू तुहें खूब मोहाइत हन, तू केतना नीक है हो। देखो भैया, देखो इनके ई कुल कारनामा, ई कुल करत है ये। कुल पैसा कौड़ी, चीज गहना, साड़ी लुगा कुल हमार दे डालत है। ये सोतनिया चुरकहिया भतार काटी का। ए अंगनुआ सार, पाए लागी हमार प्यारे जीजा जी। ए अंगनुआ सार नहीं के, कैसे तोहार हिम्मत भय हमरे बहिन का दुख पहुँचावे का, हमरे बहिन का छोड़ के दूसर मेहरारू का ताके का? अरे हमार भैया हो भैया, अंगनुआ दहजोरा के पूत नाही सुधरा। हम सोचेन कि सुधर जाई, यही के मारे हम कोनो बात नाही कहत रहेन केहू से, ना माई से, ना बाबू से, ना तुहसे। लेकिन एकर कारनामा अब हमसे नाही देखी जात है भैया, तब हम तुहसे बताएन, नाही तो हम कब्बो ना बताई तुहसे कोनो बात। अपने कुल मामला सुलझाए लीत, लेकिन ये हद कई दीन भैया, एकदम कुल हमार सामान दे डालत है भतार काटी चुड़ैलिया का। हड्डिया हे सार नहीं के, देही मा मांस नाही है तोहरे, और तू इतना बड़ा कारनामा कर डाल्यो। ई हम नाही सोचे रहेन कि तू ई उमर मा बिगड़ जाबो दादा। हम जानत होइत कि तू इतना नालायक निकलबो तो हम कब्बो अपने बहिन के बियाह तुहसे ना करीत। नमस्ते मोटू भैया। हाँ, हाँ, खुश रहो ललका झिनका बहिनी। ए झिनका, अब तो बड़े जने के खेर नाही है। बहुत नईकी का लइके उड़त रहे न, बहुत दियत रहे कुल सर सामान नईकी का, बहुत मजा करत रहे नईकी के सथवा। इमरती खवावत रहे, चाट खवावत रहे। आज कुल निकलिहैं मोटू भैया इनके बड़े जने के। ए झिनका, अब तो बड़े जने के खेर नाही है। बहुत नईकी का लइके उड़त रहे न, बहुत दियत रहे कुल सर सामान उनका, बहुत मजा करत रहे नईकी के सथवा। इमरती खवावत रहे, चाट खवावत रहे। आज कुल निकलिहैं मजा मोटू भैया इनके बड़े जने के। काश हमरो भैया मोटू भैया खान होते तो आज चिंकिया के पापा ई कुल करमवा नाही करते, हमार सौतनिया नाही लौते। ए ललका दीदी, अब का होई बड़े जने के? के बचाई उन्हें मोटू भैया के मार से? एक बरिया तू पलट के देखो हमका प्यार से, तोहरे लिए छोड़ दियब हम संसार का, ए पिया हो। एक बरिया तू पलट के देखो हमका प्यार से। देखो जीजा, जेतना हमार बहिन रोवत हिन ना, ओतने हमें गुस्सा लागत है। आज हम नाही छोड़ब तुहें। ए झिनका, सासू अम्मा कहाँ हैं? गए होइहैं केहू के दुआरे छुछुआए, और कोनो काम रहत होने। आह, ऊह, ए मोटको, बचाओ हमें। अभई का मोटको याद आवत हिन तुहें? अरे हमार मोटू सार, हमसे गलती होई गए दादा, अब हम सुधर जाबे, हमें छोड़ दियो, नाहीं तो हमार जान चला जाए। हम जान नाहीं लेबे, बस तोर हाथ गोड़ तूरब। मना तो ये कहत बा कि अखियो फोड़ दी, केहू दूसरे मेहरारू का ताके लायक ना रह पाओ तू। नाहीं भैया, अखिया वखिया ना फोड़्यो, गोड़ हाथ ना तूरे, छोड़ दियो, रहा दियो अब। बहिनी बोलो ना, जहाँ बैठी है हुआँ बैठी रहा चुप मार के। मामा, पाए लागी। खुश रहो छगन बेटवा। मामा, तू बड़के पापा के मारत है? हाँ बेटवा, तोहर बड़के पापा हमें मारे पे मजबूर कइ दिहे हैं। तो मामा, लगे रहो अपने कार्यक्रम में। ई अंगनवा सार हमरे बड़की मम्मी का बहुत दुख दिए थे, अपने ई नईकी मेहरारू के सथवा मिलके। ए करेठवा, तू हमसे कौन जनम के बदला लियत है सार नहीं के? तू आए हो और आगी मा घी डाले, नास काटा। भागिन जा हियाँ से, देखाए न पड़ेउ। ए मोटू भैया, छोड़ दियो बड़े जने का। हाँ, छोड़ दियो मोटू भैया, हाथ गोड़ ना तोड़ो ददई। ए मोटू भैया, छोड़ दियो बड़े जने का, वे सुधर जइहें। ऐसन हाथ गोड़ तोड़ देबो तो वे सुधर थोड़को जइहें। प्यार से समझाओ बैठ के। ए बहिनी ललका झिनका, प्यार वाला मनई नाही है अंगनवा। ई कहावत नाही सुने है, लातों के भी बात से नाही मानत है, यही मेर है ये। फिर तू हमरे बहिन का तकलीफ देबो? बोलो, हमरे बहिन के अलावा और केहू मेहरारू का तकबो? हमरे बहिन के अलावा और केहू मेहरारू से बियाह करबो? नाही, नाही, अब तो छोड़ दियो हमार प्यारे सार, अब तो छोड़ दियो। भैया, तू यहीं रहा हमरे घरे। ई देखत ही ललका दीदी मोटकनो के, इन्हें तो बनावत खवावत हम मरिन जाबे दादा। हाँ नहीं तो पूरे घरा भरे के हिस्सा इन्हें अकेलन चाही, तब जाए के इनके पेट भरे मोटू भैया के, हाँ नहीं तो। ए दीदी, मोटू भैया जब तक रहिए घरे तब तक बड़े जने सुधरा रहिए, जब नाही रहिए घरे तब फिर ओए कारनामा करिए, तब कहाँ केतना दिन तोहरे घरे रहि पइहें? उनके नाही काम धंधा है, लइके बच्चे नाही है, तोरे हियाँ परा रहिए, यह कुल तो दीदी सोचो। हम का करी ललका झिनका, ये कैसे सुधरिए? देखी झिनका हमार दिमाग। हम का करी लबवा, हम का करी, कैसे ये सुधरिए दहिजरवा के पूत अंगनू? ए भाई साहब, छोड़ दियो इन्हें, इन्हें कुछ ना करो, छोड़ दियो। हे, तू कुछ बोलियो ना, जहाँ बैठी है हुआँ चुपाई मार के बैठी रहो। ए मोटकी, बचाए लियो हमें, हम सुधर जाब मोटकी, बचाए लियो। ए भैया, अब छोड़ दियो इन्हें, अब ना और मारो, हमसे और नाई देखी जात बा इन्हें मार खात। ठीक है बहिनी, आज हम छोड़ दीथन तोहरे कहे, लेकिन जो ये फिर तुहे परेशान करिहे तो हम इन्हें छोड़ब नहीं अंगनू सार का। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।